रितिका, ला पसिया में भरी, का कहत ही तू ले जा, ले ली फेंक दा बिट्टी। नहीं, तू जा, जेंगा हम कई लेबै। बेदनी खेते में तार ढीला किया है, कहीं तो ना पावत यह है। भाग जाओ ना, ई फरुआ से मारा तार का परुआ फूट। कल देखा लग जल्दी दादा, हम लोग घूमत हैं। नहु का जो नहु का हम आज कूटी देब, जो इतना अपने मन का भा है ना, ना हुई है अपने मन का। अरे पेड़ा का रे बुलौने? नाहीं बिट्टी, पेन नहीं बाटे, तनिक यही हड़बड़ाई गए बिट्टी। नाहीं, हमका महकत है, तू पे है। नाहीं, पे ना बाटे, हड़बड़ाई गए हुए गिर परे। पास भरता का बाबू? हाँ, पास भरते। एक जनी तो तोहार मेहरारू आई, सुबह घूम के चली गई, तू आया है घूमे, चला जाए। चला जा ना, अभी ये फरुआ से मारत है, बेर होई जाबे, आ। काहे बरे इतना बिट्टी बिगड़त या? तो ऐसे तो कमवा आया है। अरे तो माँ मेहररुआ नहीं तोरे सथवा कमवा करी से? नहीं, चला जा ना, तो ये फोड़ दे तोरे मुंह में। बहुत ज्यादा बोलत यहाँ। बताओ तो का हम? हाँ, बताया जौन बतावे को।